अरे हे दादी, खाना ना मिलत बा। हमारी अम्मा कहाँ गई दादी? हमारी अम्मा रही हैं कि रोज खाना देत रही, रोज। जब से हमार अम्मा ना है, एको दिन खाना ना पावत है। कहाँ गई दादी हमार अम्मा? हे बेटवा, तोहारी अम्मा चली गईन मेला देखे, बहुत दूर गईन बेटवा, बहुत दूर। अब तोहारी अम्मा जल्दी से ना अइहैं बेटवा। जा, जा, तोहार चाची खाना बनवत ही, मांग के खाई ला। चाची, खाना होना नाई देतिन दादी, एको दिन नाई देतिन, एक एक रोटी देत हिन दादी, हमार पेट नाई भरता एक रोटी में। का बताई बहिनी, हमार नाती नतनीन बहुत परेशान हैं अपने महतारी ताई। हमार बड़की पतोह चली गई है दुनिया से, दुनिया से चली गई। हमरे बनवारी बेटवा के जिंदगी बर्बाद होइ गई, जिंदगी। आज आवे हमार बेटवा, उनका हम मनाई, कह दी, "बेटवा, दूसर बियाह कइ ला, लड़के तहार महतारी ताई तरसत हैं।" देखा मानत है बनवरिया कि नाय मानत, हमें तो नाय लागत बा बनवरिया मानी जाए। हे दादी, हमहू के चाची निक्के खाना ना देती, हमहू का वे जौन जरी वरी रोटी रहत, वह रोटी दे देत हिन दादी। अब आज हम बनाइब लड़के तोहरे सबका ताई खाना, जाने तोहरे सब चला बैठा, अब हम जात हई बनाइत है। हे दीदी, हे दीदी, आज दादी खाना बनइहैं अपने सबके ताई। हाँ गोलू भैया, आज दादी बनइहैं खाना। चला दीदी, खेली जाए अपने सभे। हे माई, गोलुआ कहाँ गए, नाई देखात बा? हे बेटवा, घूमे गए हमार नाती, और कहाँ गए? तू का जाना बेटवा, उनके एक ठो चाची बाटे, खाना पानी नाई देत सोझे लड़कन का। हम एक बात कहब बेटवा, अगर हमार बात माना तो कही। हाँ, हाँ, बतावा माई, बतावा, मानब काहे ना? ए, माने वाला बात होए तो मनबे करब। कहत हई बेटवा ना, तू एक ठो आपन बियाह कइला जाने, एक ठो बियाह कइला बेटवा, लावा कौनो लड़कन के महतारी, दोसर के बने खियाए ना पाए तोहरे लड़कन का। जनबे करत है मनई आजकल अपने में भारू बा, दूसरे के तो के देखे। ई काव कहत हऊ माई, ई तो हमसे ना होए और चाहे जवन कहा, हम अपने लड़कन के जिंदगी नाय बर्बाद करे चाहित। जनबे करत हऊ माई, दोसर केहू कैसे होत हिन, वे आइ जइहें, हमरे लड़कन का सोझे देखभाल नाय करे वाली हइन। तो हमें लड़कन के केहू ना देखभाल करे वाला रहे। हम एक्के चीज कहब माई, हम दोसर बियाह ना करब। नाही बेटवा, कइला। अबहिन आज तहार भयो बाटे, बनाई खियाई देत बिया। कई दिन के आसा भरोसा बा? हमरो देखत है बुढ़ापा आई के बाटे, अब पुटुक जाई, तो लड़कन के के देखे? हम अपने लड़कन के महतारी बाप दोनों बन जाब, लेकिन हम बियाह ना करब। दोसर मेहरारू आवत हिन, ये देखित है, केहू लड़कन का नाई अपने के नाही मनतिन। के लड़किया होइ जाए तो वह आपन लड़किया लइके परी रहिहैं। जवन सौती के लड़किया रहत है, ओका यहर वहर फेंक देथिन। हम माई दूसर बियाह करब ना, चाहे केहू खुश रहा चाहे ना। नाही भैया, माई सही कहती हैं, जाने। अबहिन आज हमार मेहरारू बने खियावत बिया, हमरो मेहरारू के जानत है नखरा अपार रहत है, कहियो कहियो मूड़ पिरात बा, कहियो गोड़ पिरात बा, कहियो कुछ भवा। हमरे मेहरारू के नखरा जनबे करत है भैया, एकरे मारे भैया माई सही कहत हैं, कइला। अब हमरो नाई चलत मेहरारू के आगे। हाँ बाबू, हाँ, दादी सही कहत हैं, दूसर अम्मा लावा बाबू, दूसर अम्मा, हमरे सबका खाना ना निक्के मिलत बा। काव करी भगवान, कहाँ से लइके आई हम? आज की अब्बे जाई दूसर लइके आई, उहो न हमरे लड़कियन का माने, तो हम काव करब? हमार लड़कियनो कहत हन कि ले आवा, काव करी? हमहू चलत हई, हाँ कई देब। ठीक बा माई, हमार बिटियो कहत बिया, हमरे बिटियो का महतारी के कमी महसूस होत बा। हम केतनो कोशिश करत हई कि महतारी बाप दोनों बन के देखाई, लेकिन नाय बन पावत हई। उहे तो कहत रहे बेटवा कि कइला, कइला, लेकिन तू मनते नाय रहा है। अच्छा, तिह गुलगुला खूब पकत बाटे, दोसर मेहरारू लावे जात हन। लाया, लाया दोसर मेहरारू। कहत हम केतना दिन से सोचत ही कि एक ठो बेटवा बा, ओका कैसो ना कैसो रास्ता से निकारी, अपन रास्ता साफ कैली, पूरा धन जायदाद हमार होइ जाए। इनके देख लिया है, अधरू के बने बने रोज पेलावत हई, दोसर मेहरारू लावे जात हैं। लावे दोसर मेहरारू। हमार बाबू दूसरे अम्मा लइहें, हमरे सबके रोज निक निक बनाई के खियाइहें हमार अम्मा, कपड़ा धोइहें, खाना बनइहें, हमरे सबके स्कूल पठइहें। हमार बाबू बियाह करिहें। ए बनवारी, अइसन बाटे, वो अपने मामा के लगे तनकी फोन कर द्या। हाँ मामा, हाँ, सब ठीक है ठाक बा, और आपन हाल बतावा। ठीक बा बेटवा, ठीक बा, हियाँ सब ठीक ठाक बा। और बतावा, हमार बहिनी कैसे हैं? उन्हों ठीक है ठाक हैं मामा, उन्हीं तोसे तनकी बात करवइया हैं। बोल माई बोल, मामा बोलत हैं। हेलो, हाँ भैया, हाँ, हाँ भैया, हाँ, सब ठीक ठाक बा भैया। कहत रहे है कि तनकी एको लड़की उड़की देखता, ये बनवारी के दूसर बियाह कइ देइत। दो ठो लड़के हैं, अबहीं छोट हैं, खाना पीना नाय बनाए खाए पउते। तो ठीक बाटे बहिनी, ठीक बा। हम देखित है, यहर बहर दुइ तीन लड़की हैं, देखित हम बात करित है। लेनवो देनवो आपन बताई दा दीदी। अहे भैया या, लेन देन कुछु नाहीं बा, जनते हया, जब एक मेहरारू मर बिलाई जात है के त लेन देन के दे, बतावा, दो ठो लड़कियां हैं, अरे के हुआ जाए, खाली लड़कियन का सेवा पाती करे वाला बस। ठीक बा, ठीक बाटे बहिनी, ठीक बा, हम देखित बतियाइत है। हमरे माई के एतना उतलई परा बा, एतना उतलई, अब का जनी निक्के लड़की मिले कि वैसे कौनो मिल जाए। अब कह दे है अपने भैया से, कौनो निक्का रिश्ता देख लें, हम कह दे अपने बेटवा के दूसर बियाह, छुट्टी पाई जाई। का भा माई, काहे तनी उदास उदास आजकल देखात हो? का करी बिटिया, जानती हो इतना गरीब गुरबा है कि केहू बियाहे गवने के नाई हमियात बा। का करी, जहाँ जात हैं तहार भैया, वहीं नाई बियाह देखि पावत हैं, ठिकवाई पावत हैं। जानत हो बिटिया, एक महतारी के जब तक उनकी बिटिया के बियाह ना होई जात, कितना टेंशन बनी रहत है। का करी माई, का जानी कहाँ हमार किस्मत डूबी ब्या। हे दुलहिन, भैया फोन ओन नाई किहे रहा, कहूँ रिश्तवा ठिकान कि बहिनी ऐसे आवत हैं? अरे अम्मा, ठिकावे करे रिश्तवा, का के तू इतना टेंशन लेहे हऊ? हमरे दुई परानी के बहिनी के बियाहे ताई कौनो टेंशन में नाय बा, वरना से टेंशन लेके चलत हऊ। होबे करे बियाह गवन, कौन हमार बहिनी केहू से खराब धराब है कि इनके बियाह गवन न होए, अकिल गुण इनके कुल के। नाहीं दुलहिन, तू ना जानतू। अरे जब बिटिया सयान होई जात ही तो महतारी जो हुड़कत रहत है। तो इनका ही रोज सासू अम्मा देख लेव है बहिनी के, वो बहिनी के आँखी में आंसू आई गई बाटे, बहिनी भाग गई यहाँ से। पाए लागू सढ़ुआइन, पाए लागू। और जीजा, बतावा का हाल बा? दीदी कैसे हैं हमरे? सब ठीक ठाक बा सढ़ुआइन, कौनो बात नाय बा, दीदी उदी तहार सब ठीक हैं। जब मौसिया तो चला बैठा बरामदवा में, हम जाई कुछ चाय पानी बनाए लाई। नहीं, नहीं, पतोह चाय पानी न बनावा, बस हम बहुत जल्दी में हई। कहत रहेन सढ़ुआइन कि एक जने हएन, अगर बिटिया के बियाहवा करबे हो तो बतावा, लेकिन उनके एक बियाह भय रहा, दो ठो उनके लड़कियां हएन। अब तोहसे का छुपावे के बाटे, और छुपाए के थोड़ी हमें बिटिया के बियाह करे के बा। करे तो है ये बाटे, लेकिन का करी जीजा, तुहीं न बतावा, दो ठो उनके लड़कियां हैं, अब ना बिटिया हमियाए, तो का करब हम? नाही, पहले तू बिटिया से बतियाइला, तब हमसे बताऊ। उनके धन धर्म बहुत बाटे सढ़ुआइन, बहुत। खाली उनके लड़के के देखभाल करे के ताई उनका बियाह करे के बाटे बस। मौसिया, हमरे एक्कै ठो नंद बाटिन, और उनहु के बियाह ऐसन घरे हम कई देई कि दुई लड़का पहिलवे से रहैं। तो हम का करी, जौन हम देखे रहे, रिश्ता बतावत रहे, दान दहेज एक्को रुपया न देइ के परतै, यही के मारे हम सोचन कि कहि देई। नहीं, ठीक बाटे जीजा, ठीक बा। हम अपने बिटिया के मनाई लेबे, हम वही घरे बिटिया के बियाह करब, दान दहेज ना देइ के बा। देखते ही आइए, गरीबी के नाते केहू बिटिया के बियाह ना करे चाहत बा। नमस्ते मौसिया, नमस्ते। कब आए हैं मौसिया आप? हे सुनीता बिटिया, अबहिने आए है, ये तनकी तोहरे बियाहे के बात करत रहे। एक ठो लड़किया बा, बहुत सुंदर बा, घरो दुआर बहुत बा, धनो धर्म बा, लेकिन बिटिया ओकरे दो ठो लड़किया हैं, ओके बियाह के मेहररुआ खतम होइ गई बिया। यही के नाते तहार भौजी नाय हमियाती हैं, माई तो तहार हमियानी हैं। अब बिटिया करे करावे के तोहू का बा, अब तू बतावा काव कहती हो? करे के मन नाय कहत बा, लेकिन महतारी भाई भौजाई के मजबूरी देख के चलत हई मौसिया से हाँ कही देबै। ठीक बा मौसिया, कौनो बात नाय बा, लड़कियां हैं तो का, हम देख लेब लड़कियन का, अपने लड़कियन के नाही मानब जानब। हमें अपने बिटिया के ऊपर भरोसा रहा है, हम जानत रहे क्यों ना हमियाए, लेकिन हमार सुनीता बिटिया जरूर हमियाई जइहैं। ठीक बा जीजा, जा कहि दा, जा कहि दा उनहु सबसे हमार बिटिया हाँ कइ लेहे बा। ठीक बा बिटिया, तब चलत हई, जाई, हम बहुत जल्दी में हई, उनहु सबका बताई देई। मौसिया चला गएन अम्मा? हाँ दुलहिन, हाँ, मौसिया तहार गएन, और तहार नंदियो बियाहे ताई हाँ कइ लेहे हैं। अब चला तैयारी करा जानू, कुछ दे ले के ना बा, एक सेट कपड़ा खरीद दे, अपन चला मंदिर में बियाह कइ उठाए। ठीक बा सासू अम्मा, जब बहिनी हमियाए लेहे हैं तो हम काव कह सकीत है। हमरो बियाह होइ जाए, हमरो बियाह होइ जाए, हमहू अपने अपने घरे दुआरे खुश रहबे। हियाँ महतारी भौजाई भाई के हालत देख के एको दाईं नाई खुश रहित। ए दुलहिन, अब आज से कुल काम करू धरू, अभी घर तहारे आ जानू, घर तहारे आ, तू घर के बड़ी पतोह हऊ, तुहिन मलकिन पुरखिन हऊ, और छोटका के हाथ में थोड़ी हम मलकियाई देबै। नाहीं सासू अम्मा, वो हमसे पहिले से आवत जाती हैं, यही घर के मलकिन पुरखिन रही हैं, हम ना मलकई लेबै। नाहीं, ई हमरे घरे में ना चले कि पहिले से आवत हैं, एका ना हम जानित, हम ई जानित है कि हमार बड़की पतोह मलकई ले। आई गइन, आई गइन, बड़की मलकई ले वाली बनी हैं। ठीक बाटे अम्मा, जैसन कहत हो वैसे होए। हमार पतोह, हमार पतोह बहुत गुनी ढंगी लागत है, बहुत संस्कारी। हियाँ बैठा ना इतना मौज से, मजा फरमावे ना आए हो, चल के चूल्हे में मूड़ा डारा। हियाँ बैठे ना आए हो, केउ तोहार नौकर ना लाग बा तोका चुरे चुरे बनाए बनाए पिलाए। चला बहिनी, हम तो इहे बूढ़ा से पूछत रहे काव बने, बूढ़ा बतइबे नाहीं किहीं। हाँ बहिनी, छोटको सहिए कहत हैं, खबरवा तो हमरे नाहीं, दो ठो लड़कियाँ हैं, हमार आदमी बाटे, हम हई, बूढ़ा हैं, चार पाँच परिवार तो हमरे नाहीं, छोटका के के बा? ए सुनीता, तोसे हम एक्कै उम्मीद रखे हई, और वही उम्मीद ताई बियाह किहे हई, जानू। खाली हम तोसे यह उम्मीद रखे हई कि हमरे दोनों लड़कन के ख्याल अच्छे से रखू। हमरे लड़कन के अगर जौने दिन तकलीफ दई देबू, वही दिन जान लिहू कि हमरे चित से उतर जाबू। हम तोहका अपन मेहरारू ना बनाए के लाए हई, लड़कन के महतारी बनाए के लाए हई। ऐसन ना सोचा जी, हम लड़कन के अच्छी महतारी बन के दिखाएब। बस हम उतना चाहित है कि हमरे लड़कन का अच्छे से ध्यान रखा और अच्छी महतारी बन के दिखावा। हमहू सोचत है हमार दोनों लड़के एकदम फूल की नाहीं रहें, अपने लड़कन का हम कष्ट दे नाहीं चाहत है। चाची, खनवा के बनाए रहा है? इतना मिर्ची भरा बा, इतना मिर्ची भरा बा, एको खाना नाहीं खाए पाए है। हम नाहीं खाए पाए तो हमार भैया कैसे खाए पइहैं? ए तोहार नइकी अम्मा बनाए रही हैं बहिनी, जौन आई हैं तोहरे सबके सेवा करे। ए कहत हो तो हमार नइकी अम्मा हैं, जातू न पूछा उन्हीं से। अब बढ़िया बा, अब तड़का लगाई देहे है। अब जाइत है, जाइत है, आज हम बताइत है का हम अपन महतारी मानब, ऐसे करिहें तो। ए मोटका, मोटका हो, ए मोटका। का है बिटिया, का बोलावत हो? हम तोहार बिटिया उटिया नाहीं है, हमें बिटिया कहू ना। ई बतावा, खनवा मिर्चवा के भरे रहा है? एक्के मिर्ची तो डारे रहेन बिटिया, कैसे तीत होइ गया? हम नाहीं जानित कैसे तीत होइ गया, कैसे ना। तोरे हाथे के खाना दुई दिन से खात हई, एको दिन पेट भरत नाहीं बा। हमार चाची नेस रहा है कि निक्के बनवत रही हैं। मोटका का जनी का करे आई गईन, हमरे सबका मारे ताई आई गईन। अब वही लागे बाबू से कही थी, इनका मोटका के हम घरे में से ना निकरवाए दिहे तबे कहीं। मोटका हमार भाई दुई दिन से खाना ना खाए पावत बा। हम कुछ नाहीं कहे है बिटिया, कुछ नाहीं। एक मिर्ची डारे रहे है और कुछ नाहीं डारे रहे है। कहो तोहार इतनी औकात, तू हमरे लड़कन का मिर्चा खियावे आए हो? हम तो सोचे रहे कि आवत ही हमरे लड़कन के सेवा पाती करिहें। हमारे छोटकिन पतोह भल रही है, हमरे लड़कन के सेवा पाती करत रही, बने बने खियावत पियावत रही नीक नीक। तू जब से आई हो दुई दिन से, तब से खाना नाहीं निक्के बनत बा। काल हमहू खाए रहे, जवन नमक भरे रहू है, लेकिन हम कहे जाए दे, एक दिन के बात बा। अब आज ते अबहिन खाए न नाहीं है, लड़के बतावत हैं कि तीत भरा बा। बस मोटका बस, तौने हमसे वादा किहे रहू कि हम लड़कन के अपने लड़कन के न्याय मानब। अब यही लागे, यही लागे तू हमरे घरे में से अपन बोरा बिस्तर बान्ह ल्या। हमें नाहीं चाही मेहरारू सेहरारू, हम अपने लड़कन के ध्यान रख लेबै। बस, अपने लड़कन के महतारी बन जाब, बापो बन जाब। सासू अम्मा, सासू अम्मा, चाहे निकार दा, चाहे जवन करा, लेकिन हम नाय सासू अम्मा मिर्ची भरे है, काल नमकवो हम नाय भरे रहे, हम तो थोड़ी एक नमक डारे रहे हैं। अब हमसे ना आवा कहे जानू, वही जा हमरे बेटवा से कहा, मेरे बेटवा कैसे हम मनाए उनाए के बियाह कराए, हम ही न जानी थे। अब यही लागे तू अपन बोरा बिस्तर ले, अपन बोरा बिस्तर ले, हमरे घरे में से निकर जा। हे भैया, अगर हमार कहा माना त एक ठू बात कहबै, भौजी की एक्कौ पैसा के गलती नाय बा, कुल गलती हमरे मेहरारू के बा। जब से भौजी आए हैं तब से वो देख देख जरत हैं जाने। वनही काल नमक भरे रही, हम अपने आँखी से देखे रहे, आज तितवो भरत देखे रहे। और जहाँ तक हो सकत है तहाँ तक आरती बिटिया का उनके गलतफहमिये भरत रहत हैं आरती बिटिया के मन में, जाने। भौजी के कौनो गलती नाय बा, हम देखे रहे भैया, तब बतावत हई। का रे घुट्टाही, तोरे इतनी हिम्मत, दुइ दिन एका आए बा तेकरे पीठ पीछे छुरा भोंकत है। इन्हें कह दिए खिलाए षड्यंत्र रचे बैठी हैं। हम तो सोची कि इन्हीं आवत आए हैं, इस करामात देखावत हैं। बस भलाई यही बा घुट्टाहा कि आज अलग होइ जाओ, हमरे साथे नाहीं रहे के बा एको घंटा। ए सासू अम्मा, सासू अम्मा माफ कइ द्या, हम बहुत गलत किहे सासू अम्मा। हम सोचत रहे कि जिज्जी रहि जइहें, नहु के आदे औलाद होइ जाए तो हिस्सा बट जाए, नाहीं तो एक्कै बेटवा बा, नाहीं तो और होइ जइहें, ढेर के होइ जइहें तो हिस्सा बट जाए, यही के नाते अइसन करत रहे। माफ उफ नाहीं करइबा, अपने अपन बाँटि ल्या। तू तार आधा आय, जा तू अपन आधा लइके रहा, अब आधा हमरे बनवारी बेटवा के आय, जानेउ, कमाए कमाए हमरे बेटवा लाए के खियावत बा, अब इनके देखि ल्या। जाए दा सासू अम्मा, जाए दा, छोट बहिन है, ऐसन न करा सासू अम्मा। ए जिज्जी, हम नाहीं जानत रहे तहार दिल एतना साफ बाटे जिज्जी। अब आज के बाद जिज्जी तू एक शिकायत न हमसे पइबू। जैसे तू बड़ी बहिन बन के देखावत, वैसे हम आज से तहार छोट बहिन बन के देखाइब। हाँ तो बहिनी भैया लोग, कहानी कैसे लागे कमेंट कइके जरूर बताया और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद। हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर अपने प्यार और आशीर्वाद ऐसे बनाए रहा और जहाँ तक होइ सके भैया बाबू बहिनी लोग शेयर जरूर कइ देवा किहा। धन्यवाद।